बैठी ना, और तू बैठी बैठी हऊ। तू सब फूहर फूहर हऊ, यही नाते भुइयां लथेर के बैठी हऊ। ऐसे एक बात बताई, अच्छा ना जा, अपन घर में डेगचिया लिया बैठ जा। बेच की। अरे मोरी माई, का नई नई दुलहिन आई हैं कि बर्तन कैसे रखा बा हो? ई माजे धोवे के वहाँ सब रिश्तेदार आवत हैं। अब पता नहीं कैसे कैसे दुलहिन। ए दुलहिन, दुलहिन, अरे कुल बर्तन वहीं बाहरे धरा बा, ओके माजबू धोबू कि ओलरी रहबू? दुलहिन, का मम्मी? कुल बर्तन बाहरे पड़ा बा, रिश्तेदार आवे वाला हैं, बेइज्जती करबू का हमार? अरे मम्मी, हमें नींद आइ रहा, हम हटाइ देत हैं। हाँ, हटा जिन दा, ओका धोए माज के ले चला अंदर, फटाफट लेके चला। दुलहिन हो। हाँ मम्मी। ई बर्तन हमरे घरे साफ सफाई, घर दुआर अच्छे से करा करा, ई कुल हमें अच्छा नाहीं लागत। हमें अच्छा अच्छा उहे चाही। बर्तन साफ सूफ, घर दुआर, ई छिदी बिदी कई धरे हो, हमें खराब लागता। ठीक बा मम्मी, हम माज के धर रहे, ले जाते घर में। हाँ, लेके जा। और सब कुछ अच्छा अच्छा करा करा काम, हमें बोले के ना पड़े बार बार। अरे बहिनी, बहुत दिन बाद देखात हो पूजा। अरे दीदी, गई रहे खेतवा में, सोचे कुछ साग सब्जी तोड़ी ले। अरे पूजा, बैठा, हाल चाल हो जाए, हम तो भियान चलिन जाबे, त का? अच्छा, बैठा दीदी। साग सब्जी रोज रोज, अरे हम भुइँ ना बैठी पाई। अब तू परदेस के रहे वाली हऊ, हम गाँव वाली है। हे, जब वो बैठ जाई का, फूटे। अरे ना, उ पतनहार धरम। ए, बाल्टिया बैठ जा। अरे दीदी, तार मजाक छूटत ना। नहीं, हम ई बाल्टी बैठब, हमें माटी लागे। अरे दीदी, अरे बहिनी, अब अरे दीदी, भैया बोला। अरे दीदी, तू तो इहे बिना घर ही ना नीक लागत, सून भा रहत है। हाँ, पूजा सही कहा, नहीं, बाल्टिया बैठब। अरे दीदी, ऐसे कैसे करता है? हमें भुइँ बहुत खराब लागत है, भुइँ ना। कहो दीदी, गजब बा, ई बतावा, परदेसवा में ऐसे रहत हो? कहो दीदी, अरे दीदी, अब तू सहरवा में कैसे रहत हो? अरे पूजा, सही सही तोहे बताइ देत हई, हम भुइँ कतौ ना बैठी, न सहरवा में, न देहतवा में, हम ऐसे बैठी। अरे के देखा, कौने पतोहू कहिया साफ सफाई से रहबा करा, इहाँ फुटेरा भाहिन मोटका। कहो दीदी, बाल्टी टूटे त ना? नहीं पूजा, बाल्टी जबर बा। बाल्टी बैठी है। तब तो हम बोलत हूँ, वो बोलत है, तो हम जब साफ सफाई वाली है, तबे तो भुइयां ना बैठत है। खुश रहा दुलहिन। हे अम्मा। का दुलहिन? अब ये बाल्टिये टूट जाए। अरे ना टूटे हो, इतना जबर नाई है कि बाल्टिये टूट जाए। 1 कुंटल से कम नाई हो। नाही, 56 किलो के थई। सास पतोह हैं। एक ठे नहीं देखा, आराम से नीचे बैठी ना, और तू बैठी बैठी हो। तू सब फूहर फूहर हो, यही नाते भुइयां लथेर के बैठी हो। ऐसे एक बात बताई, अच्छा ना जा, अपन घर में डेगचिया लिया बैठ जा। डेगचिया का बैठ जाए? जा डेगचिया बैठ जा, इंग्लिश वाला संडास बनवाए जरूरत ना पड़े। नहीं, हम इहे बैठब, हमें इहे अच्छा लागत। कहो दुलहिन, ओसे सास नंबर एक पाए हऊ तू। अरे मारा जीव उबियाई गया बा। हाँ, जीव उबियाई गया बा। ऐसे बैठे बैठ गया, नहीं, तोरी माटी पड़े। गोबरे माटी में लपेट के बैठ गया, सान सुन के, हम अच्छे से अरे नीचवा बैठ जा दीदी, कल्लाई लगे। अरे हमरे चोकाता सही सही। बैठा नीचे। अरे मोरी माई रे, कहाँ बैठी? ई बहिनी देख, भाई केनकर आदत है। ए देखे ना, फुटेरा भाई। करत रहे। अब इनके ये में पूरा गाँव में सब कहात हैं सरोजा ना खड़े ईंटवा बैठी हैं। हाँ, सही बा, आप सही बा। अब ऐसी ज्यादा नीचे ना बैठब हम। अच्छा, चला, नहीं, कौनो बात नहीं। ऐसी ज्यादा हम नीचे बैठी ना। बुढ़ऊ कह दे सीमेंट बालू के खैसे बनवा दे बैठे भी। बुढ़ऊ छोड़ दे, हनिया चौतरा बनाओ, 12 घंटा खटत खटत हड्डी के नस टूट जात, पैंट है हमारे, पैंट नीचे गिर जाता। तो जाए के खियावा। हाँ, अब जाबे करब, भियान नहीं पर चली जाबे। दुलहिन हो, उन्हें लियाई आवे खातिर आए हैं, नाही त का करे, उन्हें छोड़ के आए थे। हाँ। का करे आऊ तू? अब देखा, अनहु आए और बोलियो बोलत हऊ। ओइसे दीदी तोहरे के नहीं है, तोहार पतोहिया बा। हमार पतोह। हाँ, और का? तनी लड़े भी रहे चाहे ना, नहीं धई दाब देंगे। दुलहिन त हमार बहुत नंबर एक बा, बेटा। लेकिन हमें बुढ़िया नाई निक मिली बा। तो बुढ़वा के साथे जाबू? हम ओइसे एक बात बताई दीदी, तोहार सास पतोह बहुत होइ गया। अब तोहार पतोह नीक हइन, खराब हइन, लेकिन एक संस्कार बढ़िया रहा, आए तो गोड़ धइ लिहिन, एक गिलास पानी नाहीं मंगाऊ है गर्मी के। तो गोड़वे खुश हो, गोड़वे धरवावत बार बार। ए बाल्टिया बैठ गए रहे, न तो बाल्टिया में लिया के पिया जाए। आए दुलहिन, केहू दुआरे जाके पानी मीठा पूछा, तोहार बूढ़ा हइन शहर के, तू तो गाँव में हऊ, जानत हू ना, आए गए मेहमान कैसे इज्जत कई जात है। हमारे पानी लिया, कुल गुड़े खा ले जातिन त। जा पानी लेके आवा एक गिलास। गुड़ा जिन लियाओ ना, खाई ले गई कुल। जा लियाउबू पानी, हमरे पियास लाग बहिनी, खेते में गई रहे जानू। तबे तो बैठा ले, पनिया पिए बिना तो बैठा है, जा। एको दो कहू। बूढ़ा पानी ले आवा। अरे, तोरा हाल चाल होइ जात तब न हो। हाँ, और का। हम कहत रहे ना, अपने पतोहू के ज्यादा कपारे चढ़ावा जिन। आज चढ़ाई लेबू, भियान उतारे में बड़ा भारी पड़े। ए सखी, कुल तो भारी न परत बा, का चढ़ाई, का उतारी, अब तो अपने मन के सब भाहन। अपने मन के सब भान के करके हाँ, ले, एक्के गुड़ा लिया ने, तुम्हारे अम्मा खा ले जिए कुल तब। ए बहिनी, गुड़ा धरे रहा, पानी दा दुई घोट पी ले। ले, के तो ना से में आ गया। नहीं, नहीं, पानी हम ना पिए बहू, ले जो, ले जो। तो बहिनी, रहबू कि जाबू? नहीं। एने चले पठाई। अरे तो का तोहई छोड़ब, का तोहई लेके चलब? तो हमें पहुँचावे और फिर ले जाई जाबू, सही बता, तार घूमे के मन रहा। हाँ, रहबू, तोहर भाई बाप आयन, हाल चाल लेहेन एक का? तहार आए रहन का एको दा? हमार ना आयन तो उतनी दूर से हम तो आने आई है, हम तो लियाई चलत है ना। हम तोरे संगे जाबे न करब। तब का अपने भाई बाप के साथे जाबू का बोलाइला? हाँ, उ तो देखल सही किस्मत रहे ना, ओकर भाई अउबे करी। हाँ, तो ला बोलाए के चली जाओ, पता लागेला। ए दीदी, हम झगड़ा करवावे ना आए हो, तू सास पतोह लाड़ी ना आवत हऊ बहिनी। ई बुढ़िया ही हराट बा। ए दीदी। ए बहिनी, हम दीदी ना आई है, तहार चाची लागब। अच्छा, ए चाची। का बहिनी? जनतू ना, पूरा घरे में कलेश मचावे वाली ना, ई बुढ़िया ही हरहट है। ओ बहिनी, हे से पतोहिया से तोसी ना पटत का? अगर पटत न होत तो हम 1500 किलोमीटर छोड़ के आए तो इनका ले, ये खुदे नालायक हईन। का बहिनी? ई बुढ़िया हराट बा। हाँ, बाकी हराट। जेकर ठेकान नैहर में न लागल। ऐसन होत तो भाई बाप आवत लेके जात है, नाहीं तो उतना दूर से हम आए लेके हाँ, का करे यहाँ बियाह कइके लेते आऊ? तब कहाँ जाबू? जब भाई बाप किहाँ रहे, तब बिटिया के बियाह कइ दे, बियाह होइ गए तब भाई बाप किहाँ भेजत हई। हाँ, तो चला ना शहरवा के। कहो दीदी, इनकर मनसेधुआ कहाँ रहत हैं? वहीं बेटा। भेज दे लखनऊ। अरे मोरी माँ, कौनो बिजनेस करत हैं का? रही बूढ़ा जा। खत्म पैसा आवत है। अरे तोहू चली जाई हो तू। आजकल कहीं देखा हमरे पाती बुरा चीज। आजकल ना सब अपन मेहरारू ले ले रहत हैं। आजकल की बुढ़िया ही हराट है, ना जाए देती। अच्छा। जैसे हमार बा। अच्छा। ए भाई, नहीं, नहीं, डरे से जिन बोला। का केहू डराइत का? दतवा उपार ले पकड़वाई से। समझू? हे बहिनी, तू तहार नीमन हो, अपन निकाल ला, हमार रहा दे, समझू नहीं? ज्यादा तू जबान चलाई रही है, हे बहिनी, सुटुर, सुटुर। हम तो गजब फंस गए। ए दीदी, अब तो सास पतोह समझा बहिनी, अब हम चलब घरे सास अपने। पतोह का सब सास के तो अगवाई दे बा, अबे लाई जाब तो बड़ा अघाई जाबे। अब जानत हूँ, 10 साल हमरो देवरान आए होई गया, हमरो घर में देवरान पतोह है, कभौ चूचा ना आई होता है। अब जेकरे घरे में बुढ़िया लंका डाइन रही है, तू मत होबई करे। ए बहिनी, अबे तू नई नई आऊ, तोहे इतना न बोले जबान चाहे। चलावत देखा उहे तऊ कैसे। देखा, नई नई आए, इतना जल्दी बुढ़िया के समझ गए, कितना लंका डाइन बा। चुप रहा तू। बाटो खुरपी ये दीदी, हम तो कहत हई ना, हम तो कहा बहिनी, अब ये ज्यादा लड़कन, ज्यादा लड़कपन एकरे अंदर बा। एकर भाई बाप बोलाई के विदा कई दे, जब हो जाई सहूर गुण सीख लेई तब लिया जाऊ। मोबाइल ही ना दे बुढ़िया बतलाए बिन अपने भाई बाप से। चल पहले खाना बनाए खियाए दे, खाई ले, मोटाए जाए। ए दीदी, अब तू सास पसो नहीं बहिनी, ए दीदी। चला। अच्छा, ककिया सास का लागत है, चाची लागत है ना? हाँ। अब बतावे, इतना मोटान है, 2 दिन ना खाएंगे तब चले कि नहीं? नहीं, अरे बहिनी, मोटान है तो पेट जरी क्या? अब झूठे ही हाथ जाए, 2 दिन सही ले। अब तू जानता है बहिनी, सास जाने, हम ना जानी था। ए बुढ़िया सुन ले, अगर खाना खाए खोए बनाई दे, हमहू खाए ले, तहू खाए ले। अगर हमें खाना बनवे के होए, तो अपने भाई बाप के बुलाए के चली जो, हम बनाए लेब, खाए लेब। तू ही अपने भाई बाप के बुलाए चली जा, हम बने खाए लेब, आराम से रह लेब। हाँ रे बाटू, कैसे बुलाए ले भाई बाप अपन जो लेके भाग के। न जाब। कहीं न जाब। और कान खोल के सुन ला, हम खाना न बनाई, कि न बनाई। खाना तो हम बनवे पड़ी। न बनाई। जा खाना बनावा, और भाई बाप बुलाई ले, ले जा। ये बाल्टी लेके आओ, एक बाल्टी पानी पी लो, पेट भर जाए, खाना ना मिले। अरे बाप रे बाप, का नई नई पतोह आवत है, आग लगाए चली जाए, खाना पीना ही का दी। एके तो घर में से निकारब अब। जब हमें बनवे खाए के रहे तो इसके घर में से निसारी ले, हम अपन बनाए खाए ले। और हाँ, एक चीज बता भुला गए रे, चूल्हा बनाओ, गैस जिन जलाओ। तू राज चलाउबू का अपन? और का? अपन राज चलाऊ जब तोहरे भतारे के जमाना आए तब, अबे ना आए। अरे अबे ना आई बा, कमात है, पैसा कौन करे, साड़ी के पहिने थई, ते केकर जमाने चलते, बुढ़ऊ तोरे चलते का? ना। तो चरावे नौकरी मिल जा, ठीक रहा। अच्छा चल निकल। ना बनावे, हट, बस। का भाई अम्मा, छोड़ दू। हट जो। हम दीदी घरे जात हई, शादी होइ गई, देख ना पाए उनको, जाते देखो, देखी दीदी का कर। अरे मोरी माई हो, और सास पतोहिया झगड़ा किए हैं, और होवा उनके पतोहिया के भैयवा हुआ आवत छोटका। अब नाई तब बना, चली बताई दे रच के। अच्छा भवा, हम कल ही आवत रहे, तब ही अपने भैया के बताए दे रहे, भैया हम आवत है, भैया करे नहीं 11 बजे हम पहुँच जाबई। अच्छा भाई, बुढ़िया हमें घर से निकाल दे बा, अब यहीं बैठा, हमार भैया ये कह दे बुढ़िया घर से निकाल दे बा, फिर बुढ़ी तो हम मौका चौका मार दे, कह दे बुढ़िया ही हमार हर हट बाटे। अरे आई गए भैया। हला तोरे लिए गिफ्ट लेके आई ना। का करब गिफ्ट भैया? का भवा? हमार बुढ़िया हमें घर से बाहरे निकाल दे है। बुलावत है उनका रच के। अब बने काम मौका चौका मार दी। तू इन बोला भैया, हम ना बोला, बे मैं थे खुमुस दई है तब। बोलावा भैया तानी ते। कहे अम्मा आवा बड़ी सर्दी। हे अम्मा, यहाँ आवा। का आई? का तू जुड़वावे आई गया का हमें? इनका घर से एकदम बाहर निकालो, लग जा घरे में। उनका सहुरवा ऐसे ना खाना बना का करी ना? खाना कहते बने खियावा, बनौते नहीं है। ना बनाए दे जाए, जा आराम करे हमार भाई। बिना खियाए मोटान है ने तना। वही तो देखा ना, ये केतना मोटान है। बात नहीं मोटान तो ये बजे भैया तो भैया, बहनिया तो बहनिया, कुलिये वैसे हने। अरे भैया, तोरे बहनी के ना डंडा कहीं मारे रही। हमारे बहनी कैसे करबू? हाँ। रुका, बतावा तो सही, ये खड़ी करे दे। हम तो मौका चौका मार दे। जौन मिठाई का कहत हऊ? अपने बहनी के दहेज दे, आराम करे के लिए, झाड़ू पोछा नहीं लगावे के। तो उहे आराम करवाए ले हैं, हो तो का करेंगे, दी है, हाँ, खाना दे ना, हमसे दहेज दे है, खाना दे, जा बहनी खा तू। चला, खाना निकाला। नहीं, माटी धरे है, जाबो का बताई है तो हम। ज्यादा मत बोला है। तो का करबा दुनू जने, निकाल देबा हम? हाँ, निकाल देते। एक कई केस करा, बुढ़ाई रद्द हो जाए जेले में। तोरे दुल्हन भाई हन काई? हाँ, देखत हऊ, उहो बोलता है, इहो बोलता। हम आवत देखे, वो दौड़ी आवत, तो लगा बताओ, देखत तब से हऊ, आई गया। हमार भैया हमारे लिए मोबाइल लेके आए हैं। अरे बुढ़िया जुहाता ना रह देबी। कहो भैया, अपने बहिनी का सिखाए हर। अरे तो हमसे दहेज दे, इनका ये, तू कैसे पलटी खाई अरे भैया, दहेज दे है, ठीक है, तो तू सास कहाँ से आई हो, के हो तू? हम इनकर बगले ककिए सास है। तू जा। ककिए नहीं सास है, एकदम झगड़ालू पड़ोसन है, पलटी मारू। दुनू जने सेम वैसे हैं, जैसे बोला था। हाँ, तो भैया तो भाई बहन नीक है? हाँ, हमसे नीक है। हम सब तो लाखों में एक है, कि नहीं भैया? अरे दीदी, गजब चाचड़िन पतोह। अरे बहनी, केतना पढ़ी लिखी अरे तू चुप रहा। हम चुपई है भैया, हाँ, जा तू घरे अपने। हम तो जाते ही है। लिया के गा, हमरे यहीं ना राशन नहीं रहा, हमरे घरे में रहा, कम पड़े का बिस्सा बेचू दे। नहीं, घरे में ना जाए, जा। चल। घरे में तो है ना, नहीं बा, घरे में जो तू घरे में। अच्छा, जा। अरे तू का है, वो हमरे बहनी के रोक ए भैया, आवत चाउमीन उमीन बनाई दी, खाए तब जा। हाँ, रुका। ससुइये बिना ना आटता, भैया बिना आटता का तू? ससुइये खा खाई का करे इतना पैसा दहेज दे है ता, तो खिलाए ना हूँ। हमार भैया वही हमार जगह बना दहेज पे तू आई, हाँ, हमें लिखावे का? हाँ। तो जा तू सब रहा, हम जाते बुढ़ऊ के लगे। जा तू जा, सही से रहू, नहीं तो हम केस कर दे, हमरे बहनी कुछ बोलू मत। ना हम रहबे करब, ना हम बोलबे करब, वहीं दुनू मिले ए भैया, हाँ, झूठा ही अपन बुढ़ाई रद्द करे सोचत है। हाँ, बाटू के। जा तू जा, घरे जा। हाँ, जा भाई, जो तूने ना अपन देख, चल बहनी, चल। अब आए फिर लौट के आई है भैया। हाँ, चला।